चल। ए भैया, हे चंदे। का हो? जल्दी चला, हेर ले, सरकार इस बार बार छूट ना देत, 12 पास के एक बार एकदम वहाँ बिठावे के। ए भैया चंदे हो। का हो? हमरे अखिल 12वीं अबकी पास होइ गया, जाना ने। अरे, बड़ी अच्छी बात बा भगवान के दया से। बहुत अच्छी बात, बहुत खुश होत गए। बेचारा 2 साल जाना फेल भरा, अबकी पास होइ गए। अब ई बतावा, ओकर नाम हमें लिखा हुआ, कौने स्कूल में अबकी लिखाई? सोचत हई बीए कराई देई अबकी। नाही भैया, बीए करउबा? हैं? गाँव के बीए करता। हाँ। अरे लड़का के इलाहाबाद पढ़ावे, बनारस पढ़ावे, गोरखपुर पढ़ावे, लखनऊ पढ़ावे। हैं। ई का गाँव में ये बीए करावत है? कुल लड़कियाँ पढ़त हैं। अरे भाई चंदे, जय राम। अरे जय राम भैया, जय राम। जय राम शिवम। शिवम, जय राम हो। और ठीक बा? हाँ भैया, और ठीक बा। कहाँ है, तोहार नाई पता चलता? बाटी ही गउँवा में हर हर बाटी। और खेत कियारी, भराई सिंचाई? कुल होई गे बाटे, एकदम लास्ट पानी डाल दे बाटी, एकदम ठीक बा। बेचारू हमेशा व्यस्त रहा जाने। ये जान लग, एक तो सोए से खाली ना पाते हैं, हैं? ना हो सोए इतना, घर के बड़ा काम रहत, गोरू भैंस बाटे ना, अकेले बाटी, कुल करे के पड़त है। ना दिखाई तो भाई सोते यही जान ले। अच्छा, अच्छा। आए तो कुछ सुना उना कि नहीं? का हो? आई कुछ सुरतिये मलत रहा था कि कहूँ न्यूजो उजो सुनत है, समाचार? हाँ भाई। बताउआ भाई, तब तो हमसे जानब कहो। अब ना, हमेशा आदत ना पड़ी टीवी देखे के। अब ऐसन कवन न्यूज हउ हो, हम ऐसन काने ना भनक लगी। जवन 12 पास कइके लड़किया इंटर में नाम लिखाए बाटे, हाँ। ओका टैबलेट और लैपटॉप मिले। ये भाई, ये बापा रे। हमरे अखिले अबकी 12 पास है यार। अरे सही में? हाँ। पास होई गे लड़कवा? अरे भाई साहब, 2 साल जना फेल होई गया रहा। अरे, अबकी जना 12वीं पास अरे, बहुत मौके से पास भा बाटे, अब तो ओका मिलबा ही करे। अरे बाप रे, तब त यार देहरा कहाँ बा ऊ? ए, तू यार, हमारे बहकावे के हमेशा लाग रहा था, हमारे बेटा जाना हो, इलाहाबाद लखनऊ ये पठवावत ना। अरे ना, ना, हम इंटर में नाम ना लिखवाई दे, इंटर में नाम लिखवावा ओका, और जौन बाटे टैबलेट और लैपटॉप दोनों को जौन बाटे पावा। भैया, पहले ओको खोजा त कहाँ बा ऊ? एहर ओहर कौनो बहकाए के न खुद ले ले लैपटॉप, टैबलेट। हाँ। सरकार तो ऐसा ही बांटता। ई चंदे भाई एकदम सही पॉइंट बताए। ओके हेरा कहाँ बा ऊ? चंदे हो। ए, ये भगवान बन के आ गए हैं भाई। भैया बनाए तनी न्यूज, हम तो बहुत परेशान रहे, कम से कम अरे भाई, अपने के अपने काम आवत है। हाँ, सही कहत है, अपना ही है भैया। अरे, अपना ही है हाँ। ए, जान भैया, तोहार गोड़ ना देख पावत, नहीं तो अब पहले। अच्छा, जा दिया ना, ओके, चला, हेरे, हेर ले, हेर ले। गोड़वा शिवम भैया। अच्छा, ठीक। चला। पहले ओके नाम लिखवा दे। हाँ, हाँ, ठीक। 12वीं से इंटर। चला, अच्छा, हाँ, देख लो, देख। चला, अच्छा भैया। भाई, भाई, बहुत अच्छा के है, बताए दे है। ठीक, ठीक। चला, जा, अच्छा, जा, जा। अरे, हेरा राजू। अरे, चल रे। चल। चल बचाई, चल। ए भैया, हे चंदे। का हो? जल्दी चला, हेर ले। सरकार इस बार बार छूट ना देत, 12 पास के एक बार इंटर में नाम लिखावे के। अरे, कि हमार लड़का अब देखा त कबो घरे से निकलत है। लड़के तोहरे? लड़के बा? हाँ, चल, चल, चल। ला, ला, हमार ठेहुनो छुई ले। अरे, कभान छुई ले, शुरुआत तो है, इतना पताई देबे कि हगी देबे ही आज। हाँ, आज इतना पता, तू पादा भुला जाबे। चला, मिले ते आज ओके हम बाली भारी मारब, आज उन्हें कूटी ना हम। चंदे, ए, डंडा फेंक भाई, डराए जाए लड़के, जानता है, सुकुआ लड़के अब। अरे बाप रे, अब हल्का अपने का ऑफर लेके बा, रिसिया के चल देस तब। चला गए। अखिल, ए बेटवा अखिल, आए आवा मारब ना तोका, भले दू दिया फेल हो गया 12वीं में। अखिल। अरे सर भाई, ए देखा। अरे राम रे। देखा भाई। देखा तनी, इधर छुए सो। अरे, मुँह बानर से लागत देखत बात तो है पढ़ाई में। अखिलवा, ए अखिलवा, कहाँ चला गया यार? अरे, कौन हाउ होवा पेड़वा पे बैठा बा? उतर जा, उतर जा, उतर जा। ए, आवा, आवा, यहाँ, यहाँ, उतर। ए अखिल। हाँ, मैं छुई, हाँ, मैं अखिलवा। हाँ, पापा। अरे करे ते गदेलन साथे गदेला लाग है, ते 12वीं पास कैले तोरे शरम लागता? हाँ? गर्व हो चाहे तोरे ऊपर। उतर जाओ। वैसे के। उतर जाओ बेटा। यार, आओ नीचे। नहीं, नहीं, नहीं। अरे उतर जाओ, उतर जाओ। अरे भैया, तोहे मारब न। भाग। हैं? ओए नीचे, भाग। मारे रहे, समझा के काल फिर मारबा। नहीं, नहीं। मारा ना बेटवा, आवा। अरे आवा, तू बहुत 2 लाख की मलकियत है इनकर। ई का धिंगरा से साथे खेलत रे? अरे तोहरे राजू शरम ना लागत, बियाह बहुत चार ठे लड़के तोहरे बहुत हैं, हाँ? इधर उधर। उधर ही। और आदत बिगाड़ दे है एकर। आओ भैया, आओ, आओ तोहे ना मारब, मारा जिन हो। अरे पागल, हम अपने बेटवा को मारब। नहीं, नहीं, ये बेटा भले मार दे इनका ससुर के। यहाँ, आओ, यहाँ। आओ, आओ, तोहका न बिगड़ब, आओ बेटवा, आओ। नहीं मारबा। नहीं, नहीं। यार, अरे आओ। मार करे जा, करे जा, है? आओ, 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 आओ। आओ, नीचे आओ, आओ। अरे। आवा पगलू, आज तू का जनबा कि हमरे बाबू कैसे न है, आवा नीचे आवा। अरे, हे, धिंगरा आवा। उतर, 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 उतर। मत। तू कहाँ भागत है? कहाँ तू भागत है? अरे। तोहका ना मारब यार, पागल है। नहीं मारबा? अरे नहीं भाई। हमसे ज्यादा देर तू ही एका चुचकारत है। अरे तोहार लड़का, हमार लड़का। चलो बेटवा। भैया, 2 लाख के तू कीमत है। का बात समझ नहीं आए। अरे चला घर, समझ बने। अरे भैया तो हाँ, चला, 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 चला। चली। अरे बेटवा जना, तू जान बरही। अइसन? पास होई गया, तू जाए भले फेल होई गया, जाना ने बैठे। भैया बैठा। बैठे, तू चाचा बैठे। का रे भैया, बढ़िया नंबर पास भर है ना तई? अरे खूब, 87% रहा। आप बतावा ले, अब नहीं पाई ही तब पाई ही बतावत है। अब तो तोहर इंटर में सीधे हम नाम लिखवाई है। इंटर में? अरे हम तो 12वीं पास कर ले रही। तो भाई इंटर में जाबा भैया। 12वीं पास है के एक बाद, और तू अबकी मन लगाए के पढ़ा। होइ सकत अबकी लैपटॉप वो मिलत बा, कई दिन स्कूटी पावा, गाड़ी घोड़ा बड़वार पाई है। तुम्हें खरीदहू कौन पाई? और दहेजवो बढ़ जाए। अरे पगलू मनबा ने लाखों में खेले ही। अरे जवन मेहरारू पाए, गाँव वाले देखे न पाए, ये जान तू। अरे का शरद भाई, इतना बढ़िया ऑफर छोड़ के तोहूँ दुल्हनी के चक्कर में पड़। जय राम, जय राम। जय राम मास्टर। उठ बेटा, उठ जा, उठ जा। केस बड़े सम्मान बैठा है अपने लड़कियों का आज। अरे राजू, ऐसन काम होई कि बैठ, बैठा, बैठा, बैठा। का बात बा? लड़के के नहीं, लड़के अब हमार। अरे, ई कौन काम कर दिए राजू? अरे यार मास्टर, हम तो 12वीं अबकी पास हो गए। हाँ। और सरकार नई स्कीम लिया है, 12वीं पास होए के बाद अगर इंटर में नाम लिखा हुआ है, लैपटॉप, टैबलेट, ये कुल पे आए लड़के हमार। 12वीं पास के हुआ इंटर में? अरे बाप रे। 12वीं इंटर एक ही है भैया, के समझावे नहीं। का मास्टर, तोहूँ कवने स्कूल में पढ़ के मास्टर होइ गया? कवन दहिजरा के नाते तुम्हें मास्टर बना ए चंदे भाई, हम तो यही कि हाँ, पता नहीं कैसे मास्टर होइ गए ये। अच्छा, सही बात बताओ भाई, तुझसे बुरा लागत तुझसे के 12वीं इंटर एक ही है। चाहत हम ना वो देखा है चंदे भाई। पढ़ा लिखा से बढ़िया पढ़ा लिखा देखा, ए, उनका लड़कवा बाटे इलाहाबाद पढ़त है। पूछा अखिल बोलवाइल त। केकर, केकर लड़के? अरे नहीं, गणित है इलाहाबाद के पढ़ाई। कमन रे? कौन सा गणित पढ़ ले? सौरभ, सौरभ हुआ, सौरभ हुआ है। जो बुला लिया। अच्छा, हाँ, उनकर बेटा हुआ मंगनू के। जा, जा, जा बुला लिया तो उन्हें पूछ ले, अब हम जाते हैं, हमें टाइम हो गया। ना, ये बैठे रहा, दूध दूध, पानी पानी हो जाए चाहे। अरे, तू से नेता के बात के विश्वास कर लेते। ना, तोहरे बात के विश्वास करी हम। नेता तो बड़ हो गया है। हाँ। अरे नेता तो बड़ हो गया है, बेचारा बताए देश के बारे पास के बाद। पूछ ले। जय राम, जय राम, जय राम भैया। का बेटवा? ठीक बा। ये बतावा, जवन 12 पास के बाद सब इंटर नमवा अब लिखे ही अब की। हाँ। उ सही है ने? इंटर में नाम लिखे ही ने 12 पास के बाद? 12 और इंटर दोनों एक ही होती है। देखा, 12 इंटर एक ही होत है। ये दोनों मिला है। अरे हम अरे पड़ोसी हैं, कौन भरोसा? अरे नेता बात सुन कहा था का? हाँ। देख ले। अरे फ्लो फ्लो निकर की बाटे उनसे। राजू, एको अक्षर पढ़त नेता, वैसे नेता हो जाते हैं फ्री फंड में। तू ही फेल नेता बन। करे भाई। देख ले। अरे, काय का मारता है? अरे, हमें क्या मारता है? तोहे इतना सेवा ही बिना कही जा रहा। अरे। लड़किया है। बड़ा नीक लड़किया रहा, कहत रहे। जा, जा, जा। हम बर्बाद हो गए। अरे, रोवा जी। हमार लैपटॉप, टैबलेट चला गए। कम से कम थोड़ी देर बाद ही आई होता, हमसे कुछ देर खुशी रहा होई। हैं? अरे, ऐसन खुशी का मतलब जवन सही न होई। जी रो, जी रो, जी अरे, रो। एका ना। अरे मास्टर, जा, जा। चला, जय राम। जय राम। लेकिन जो भैया। खेल, जो खेल दे। हे भगवान, कतौ फिर देखी हो सकत है बतिये झूठ हो जाए मास्टर वाली। चला जा, जा। जा तू, जा, चला जा। हम और जाते गाली बात खेले।